साहेब, साहेब। का हुआ है बे? हमार फोटो चड्ढी से तो खींच लेते हैं। तू का करे? ओकर चड्ढी अपन झली पे डारे। हाँ। आसिन पानी इतना तेज आए से हमार चड्ढी फाट गई। हम सोचे ओकर चड्ढी से तो फोटो खींचा, कुछ पैसे से पास करवा लिए। यार, कहाँ के मनई है तू? जौन फोटो खींचे से वही पैसे आए, चड्ढी फाड़ गई, बंडी फाड़ गई, ओके पैसे ना आए। बतावा, इतना तेज आंधी तूफान आए से ई पेड़वा हमार लैट्रिन छत पे गिर गया और लैट्रिन छत हमार टूट फाट गया। हम इतना गरीब आदमी हैं, हम दोबारा लैट्रिन छत बनवाए नहीं सके, हमारे पास इतना पैसे ही नहीं है। एक काम करी, जब प्रधान गांव के नया बना बाटे, उनके लिए फोन कर कुछ मदद मांगी, का पता दें। हाँ, नमस्ते प्रधान। हाँ, कहत ही, जौन आंधी ना आए गाड़ी खूब तेज से, वो यार, एक पेड़ हमारे छत के ऊपर गिरा दे लैट्रिन के, टूट फूट गई छत। हाँ, एक अधिकारी भेज देते हैं, हमारा फोटो खींच खाच के पैसे पास करा देते हैं। ठीक है, ठीक है, नमस्ते। का बताए, गंगो रस के छोट मोट आन्ही का हुआ, ये तो पैसे पास करावे ले आ जाते हैं। आपन काम वहाँ करे न पड़े। घर यही हमका लागत बा। केहू बा हो घरा? केहू बा? हाँ भाई, बताओ भाई। ये बताओ, राहुल जी घर यही है? अरे भाई, राहुल जी हमारे नहीं। अच्छा, तू ही नहीं है? हाँ। अच्छा, ये बताओ, प्रधान से कुछ बात कर रहे हैं, पैसे से पास करावे की? हाँ, हाँ, पास करावे के बात कर रहे हैं, आन्ही आए नहीं रहे। हाँ, हाँ। वही खातिर। अच्छा, अच्छा, चला दिखाओ कहाँ टूटा बा काऊ। हाँ। चला। साहेब। काऊ? यार, आज आन्ही इतना तेज आएगी रही ने, हाँ। कि एक पेड़वा हमारे लैट्रिन छत पे गिर के, हाँ। टूट टाट गया हमारे लैट्रिन छत। क्या देख ले। देखा त ही, एक पैसे पास करावे के रहा? हाँ, वही पैसे पास करावे के रहा। अच्छा, खड़ा फोटो इधर खींच ली। ठीक है। ए यार, एक फोटो खिंचाओगे ना, 1 रुपये तोरे खाता में ना आए। ढंग से खड़ा हो, मुंह बन के खड़ा हो। अरे पगला ही है का? एस खड़ा हो, जैसे हम खड़ा ही। ठीक है साहब, एस? हाँ। ठीक है। मुंह बंद कर रहा है। कहता फोटो खींच ले बाटी, एक महीने बाद तोरे खाता में पैसे आई जाए, पे बनवाई ले है। धन्यवाद साहेब। ठीक है। साहेब, एक बात और कही। कहा? असिन में 2-3 दिन पहले हम भूसा डाले रहे। हाँ, हाँ। और आज जानते ही आन्ही पानी आई रही। हाँ, हाँ। और हमारा भूसा पूरे भीज के नम लथपथ होई गई। हाँ, तब का करी हम? वो पैसे पास कर देते हैं। अगर सरकार ऐसे पैसे पास करे ले आ गई ना, सरकार रोडी पे आई है, जौन खींचे ही फोटो, एक पैसे आए, शांति से खड़ा रहे। रोडी पे का साहब, खड़ंजा ना आई है। यार, गजब पागल है। अब खड़ंजा बोल तो कहा पक्की पे आई है। अच्छा, पास कर दें, पास कर दें। साहब, 2 मिनट रुके, हम आवत हैं अब ने। ठीक है, आवे। साहब, साहब। का हुआ है बे? हमार फोटो चड्ढी से तो खींच लेते हैं। तू का करे? ओकर चड्ढी अपन झली पे डारे। हाँ। आसिन पानी इतना तेज आए से हमार चड्ढी फाट गई। हम सोचे ओकर चड्ढी से तो फोटो खींचा, कुछ पैसे से पास करवा लिए। यार, कहाँ के मनई है तू? जौन फोटो खींचे से वही पैसे आए, चड्ढी फाड़ गई, बंडी फाड़ गई, ओके पैसे ना आए। अरे जौन पावत बा, उहे ले लेना, कैंसिल कराए दे। अरे साहब, भगवान तो फारे ने हवा दे के। भगवान तो बहुत कुछ फारत हन, के के पैसे सरकार दे। अब तू पेड़ के तरफ बैठी, ता मूड़ फाड़ी, तो का हॉस्पिटल तक पैसे दे। ठीक है साहब, जितना बात नहीं पास करें, बहुत हुआ। ठीक, वो पास करबे क्या रे? ये कॉलोनी पास करावत हन, चड्ढी बंडी ले ले आए। देखे के जहाँ डब्बो फूटा हुआ, वो लेता हुआ। ना परेशान करा। ठीक है, एक महीने बाद तोरे खाता में पैसे आई है। ठीक है। एक पेड़ कटावटा कटा दिया है। नमस्ते साहब। नमस्ते।